कैसे जगन्नाथ के महतारी हमरे घरे? बस तोहरे घरे आन है, तोहरी पतोहियन से काम है। मने पतोहियन से काम, हमसे नहीं काम है? बताओ कौन काम हमरी पतोहियन से? आओ बैठ जाओ शांति से, फिर बतलाओ। ए बनवारी के महतारी, बैठे के टेम नहीं न हमरे लगे। हाँ तो फिर हमारी बिटिया आई है। अच्छा अच्छा, संतोषिया आई है? हाँ हाँ, वही संतोषिया आई है, वही के लड़िका भवा है। आज जौन है कि छठे महीना में आई है, पाँव फिरावै। अच्छा अच्छा, तो हमरी पतोहियन से बहिनी कौन काम रहा? ए बनवारी के महतारी, अपनी तीनी पतोहियन का पठाई देतू, तई आज धूमधाम से तई गौनई भजनई कराई देत है। 5 किलो ले लड्डू लायन है बांटे कइहाँ, अपन बांटी देत, नाच गाना कराई देत। तुमका का लाग जगन्नाथ की महतारी? आय तुम कहिया हम पठाई दिया बे? तुमका नहीं जान परत, हमार मटर 1 बीघा पीटे के परा, चना पीटे के परे, गेहूं काटे के परे, रोज पतोहिया खाए बनाए के जाती हैं। पहिले दिन मा मटर पीटती, सबेरे जौन है गेहूं काट के उतरी, टेम एको मिनट का नहीं न, अब नाच गाना बजाना करिहैं जाए, आय को काटी पीटी हमरे घरे सब। का बोलतू बनवारी का महतारी, मने काम धंधा तो पूरे गांव में इस समय गेहूं कटिन रहे, सबके कटिया पिटिया होई रही। इका माने थ्वारे ना कि अपनी पतोहन का ना भेजिहो गौनई भजनई मइहाँ। जब आज तुम ना भेजिहो हमरे दुआरे, तो का काल के तोहरे परी गवन बियाह तो का हमें पतोहै अइहैं तुम्हरे दुआरे? आवे चाहे सरगई जाए, हमरे घर भर तीन तीन पतोहिया हैं, हमें तीन तीन बिटिया हैं, तो उन करी लिया है अपने आप। हैं, नहीं तो हम अपन काम का हर्जा कराई, लई जाइए 2 घंटा खातिर बोलवावे, नाच कूद के हमारे पतोहन का पूरा दिन के हर्जा कराई दिया हो। जा बनवारी के महतारी, हमार संतोषिया बड़ी तुम्हरे तीने पतोहियन का याद करत रही कि जाओ बोलाए लाओ जा भौजी हुनका, तो उन चली आए, नहीं तो का हुआ तोहरी पतोहिया नहीं है तो गौनई भजनई ना होई जइहैं। हाँ हाँ जाओ, हम हर्जा ना करउबै। ए, नहीं तब दसन बीघा काटे पीटे खड़ा है सब चीज, हम जाई हुआँ गौनई भजनई कराई जा। अरे मनई सतवारे रहत खेती पाती तब मनई आवे गौनई भजनई करावे चाहे जौन करावे। अब तुमसे हम बातें न करबै बनवारी के महतारी, सतवारी रहत लड़िका बच्चा सतवारी मुँह थी का? अरे काकी, सासू अम्मा के बातें का बुरा न मान्यो। का है ना, चली अउबे थोड़ी देर का इहाँ, बुरा न माने, टोला मोहल्ला में सबे आवत जात है। काम धंधा निपाटी के फिर चली अउबे थोड़ी देर का। का कहे पतोहिया, हमरे बिना परमिशन के तो चली जइहे टोला मोहल्ला में इहाँ? देख ले रे पतोहिया, तोरी सास इजाजत दिए तब वहीने आई से हम चलित है। ए सासू अम्मा, ये भी तो नहीं बोला जात। आज हमरे कौनो फंक्शन होई तो का हमरे टोला मोहल्ला बोलउबे तो कऊ आई अगर हम न जाबे तो? देखो नानी, कहीं काम से बचे खातिर कहीं भी ती बहानाबाजी कर रही कि चली जाई, छुट्टी पाई जाई। तीनों के तीनों जनी बनाए खाई लिया आ चुप्पे चला मटर वटर पीट डारा चले। आज सारा पीट डार चाही, 3 दिन से वहीं मुलझी परी सब जनी। आ जो गई ना तो फिर जान लियो लठियाई जाई हो। का है बड़का जिज्जी? आइ गई दुई जनी पंचायती करे, खाए बनाए गई हुआ तो निकल लिया जा चुप्पे। मटर वटर आज चना वना सब पीट जाए चाही, बताया दी ना। चलो बहिनी पीट डारी चले। नहीं वो तो पिटबई करे बड़की जिज्जी, लेकिन नहीं सासू अम्मा काहे चिल्लाती हैं अत्ती देर से? हाँ बड़की जिज्जी, कुछ नहीं, चलो पीटो चले मटरा। खाना दे दई सासू अम्मा, खाई ली हम पंचे जाई। हमका रहा दियो खाना वाना निखारे के, हम निखार के खाई लिया, जौन काम जरूरी करल जाए, जा पीटल जाए। बहिन जे छोटकी का बताई दिया बहिन कि का बत कही भाई तो बहिन जान चटी लई। अब बहिन ई काम न करे जाई, फिर ये तुरंते नाचे गावे में पहुँच जाई। चलो बहिनी होरी पीट डारा जाए, 2-3 रोज होई गई, आज निपटाइन दीन जाए। चलो बड़कई जिज्जी पीटक तो है ये जन मजूर थोड़े डार सकती हैं बुढ़ंचा। चलो। ई जगन्नाथ के महतारी होरी जान जान के हमरे घरे अउती। अरे पूरे गांव में इहाँ टोला मोहल्ला में का मेहरिया न मिली है गावे बजावे खातिर? जान जान के हमरे घर के हर्जा करावे करती हैं। जनती हैं ना कि दसन बीघा खेती बनवारी के, तब आए के खोपड़ी फाटी परी है, जौने हमार सब परा रहे, सबका होई जा गहारी। हमरे घरन का देख के सब जर बुताती हैं, खाली बस ही अउती हैं चुपा। बड़की जिज्जी, आज चना पीट गई है पूरे, काली फिर पीट लीन जाई मटर। हाँ बड़की जिज्जी, बस 2 रोज में समझा चना मटर का काम निपटी जाई। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। कह रे छोटकी, बड़की जिज्जी का होई गई, तब एकदम स्टैचू बनी है। वही तो हमहू देखी तैनन से बड़की जिज्जी आई चना पीटे, कुछ बोलती काहे नहीं, कौने गहरी सोच में पारी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। अरे का बा छोटकी? अरे पीटा तो नहीं तुम पंचे, तैनन से हम पीटी था। तुम पंचे मारी बैठी हो आराम से, आराम कर तू है। वो तो सब ठीक बड़की जिज्जी, लेकिन अतनी देर से हम छोटकी तुमका घोराई थे, कौने गहरी सोच में पारी तो बोलतू नहीं ना। आज काकी आई रहे जगन्नाथ की महतारी, तो वहाँ गौनई मनई भजनई के बोलावे आए रहे, तो अपने सासू अम्मा जाए नहीं दीनी। आ संतवासा बच्ची आई हैं, मिले खातिन कहती हैं, लेकिन अब का करी, चना मटर पीटे में ऑर्डर लगाई दीन। अरे घंटे 2 घंटा का जाए देती, बड़ा मन रहा सबसे मिले का। संतवासा बहिनी से तो होई गई, हमका लागत 2-3 साल हम मुलाकात नहीं करे ना। बड़ा अच्छा स्वभाव बिचारी का। उके लड़िका भवा 6 महीना का, पाँव फिरावे आई अपने नैहरे। बोलवाइस रहे भौजी हुनका जौन है कि बोलाए लाए, तब सासू अम्मा अपनी जाए नहीं दीनी। वहाँ माँ सोचित रहन कि जाई तो मुलाकातें हुई जाते, चना मटर का फिर पीटी जाती, काल तक का पीटी जाती। अरे बहिनी, छोटकी हमार मोंगरी काहे छोड़ा के बहाए दी है? अरे पीट लीन जा बहिनी। ए बड़की जिज्जी, यह बात तुम अगर घर मा तहिने न हमका बताए देतू ना कि जगन्नाथ के महतारी आइन हैं गौनई गावे बोलावे, तो हम बताई ते फिर बुढ़न चौकई है। बताओ, टोला मोहल्ला में यहाँ कऊ बोलावे गावे बजावे का आई, इतने नसीब से तो ई दिन आवत ही, हैं? कऊ आई गावे बजावे तो जाए न दिया है, इतना रोक टोक लगाई है पतवाहन पा। ए बहिनी, जाके कुछ ना कहिस, यही खातिन तो तोहिका हम बताए नहीं कि तो हुआं बाजे लगी है, फिर जूझे लगी है सास से, ठीक है? वह हम का जानी कसक हमरे बार बार वह दिमाग में बात घूमत रही। तोहिका तो जनते ही हमका गवनई भजनई नाच कूद कतना पसंद है, आए, लेकिन का करी, लेकिन अब लड़ाई झगड़े के नहीं, ठीक है। अब आए गए न फरे में यहाँ चना पीटे दे, अब हुआं जाबे गाँवे लौटी के। तब का भा बड़की जिज्जी, जा नहीं सकी तो लौटी के चना का काल पीटे जइहैं। टोला मोहल्ला मनई बोलावे जाए का ना चाही, आए? अबहिन हम आज हमरे कहू के न जाबे, हमरे लड़कन बच्चन का होइहैं बियाह, तो हमरे केहू आई? चार मेहरिया हुआं आई होइहैं, सब पूछती होइहैं कि बनवारी भैया के घर की मेहरिया एक्कौ नहीं देखाती पतवाहै। का जवाब दिया है? बुढ़ंचा को नहीं जान पड़ा रे, काम धंधा तो मनई के साल का 12 मास लागे रहत, काम कब कोई के घर में खतम होत है, लेकिन मनई खुशी के मौके पर बोलावे, आए, तो जाए का चाही, दूधी लड्डू मिले, खाए का चाही। तो का करी, हाँ बा, फरे आए गए न, सासू अम्मा परमिशन नहीं दीन, अब कहाँ का जाए का है? बड़की जिज्जी उठो तुम ता। अरे बहिनी, अब नहीं जाए का बहिनी, समझ गए, सासू अम्मा जाए न दिया है, आए? तो सासू अम्मा को पूछबे करी बड़की जिज्जी, जगन्नाथ भैया का पहिले न घर पर जात है, चलो सीधा हुआं जगन्नाथ भैया घरे, अपने घरे जाए के जरूरत ही नहीं। पगलाई गए का तुम पंचे, हैं? बिना सासू अम्मा के परमिशन के कहूँ आज तक का जाइत नहीं, आ जाबे हुआं गौनई भजनई गावे, हैं? जब आए गई सासू अम्मा, जब जान ही गई, मान लियो केहू बताई दीना चटकिलिया टिकिलिया, तो भंडे फोड़ दिया है माँ पंचन का। हदरा उतार लिया तीन जनन का अच्छे से। केहू जनबे न करी बड़की जिज्जी, चटकीला का हम समझाई दिया, अब हमार जिम्मेदारी है। आ जगन्नाथ की महतारी कहीं हम समझाई दिया, जगन्नाथ की दुल्हनी का हम समझाई दिया कि केहू हमरे घर में ना बताए, हम पंचे चोराए के आन, सीधे अफारे से। चलो, उनके घरे चलो, गौनई भजनई करा जाई, नाच पे का ना, थोड़ा एंजॉयमेंट करा जाई, पेप्सी, कोको कोला पिया जाई हुआं, सब बंटवारा बात होई हुआं, सब गर्मी में यहाँ बांटत होइहैं। आ जौन है कि लड्डू वड्डू खावा जाई, तो फिर आवा जाई, आराम से पीटा पाटा जाई। बड़की जिज्जी, अब ज्यादा सोचे ना, उठो, उठो, जल्दी उठो, उठा रे छोटकी, उठा, उठा बड़की जिज्जी, उठा, सोचा विचारा ना, उठा। पगलाई गए का तुम दोनों जनी, हैं? खुद तो अपन अपन भद्दरा उतरवबे करिहैं, हमहू के साथे ले बाई हा। छोटकी रे, ऐसे न मनिहैं, इनका उठा के ले चल। पगलाई गए का, एकदम लड़कन वाला काम करते हो। ओ, जय श्री राम। ई का है करत जा तू सब? चुपे रहा बड़की जिज्जी, चला हुआं नाची कूदी चला, थोड़ा एंजॉय करी चला। आहे रो तू बच्ची, अबहीं अम्मा आवती होइहैं। आई चना पीटे गई हैं, रोओ ना, रोओ ना। जिज्जी खइहा, पार्ले जी बिस्कुट लाई चली, दुकान से लाई आई चला, चला चली। हम ना खाबे, अम्मा के लगे जाबे। ये जब से भें भें करे जाए रही, मनतै नहीं चुप होई तहिनन से 1 घंटा से, चुपातै नहीं ना। अरे अम्मा का करिहैं तोरी, आय? तोहिका चॉकलेट खाए का है? आय? बिस्कुट खाए का है? लॉलीपॉप खाए का है? का खाए के तोहिका बता? चलो, चल हम महाराज के दुकान से तोहिका हम ले आई चले, जौन जौन खाए के होए, चल। हमका अम्मा के लगे जाए के। यह मानी ना, यह का डेरवाए धमकाए के सब तरीके से देख ली ना, चुपाए के नामे नहीं ले रही। प्यार दुलार से वत्ती देर से चुपवाई तो लालच दई के तबहिना नहीं चुपाए रही। अब हमका लागत अफरे हमका जाइन का परी लइके। रहि जा, अच्छा ताला कुंजी लगाए दई, रहि जा लइके चली तोहिका। ये अम्मा के लगे जाबे, अम्मा के लगे जाबे। नानी नहीं के सुधे बैठे नहीं दिया तो बूढ़ बुढ़ापा शरीर। अब चली हुआँ हम अफरे अफरे मड़राई चलाई। तिनिक दूर थ्वारे हमारा अफर है। बैठी रहा, कोठरिन में ताला दे तब आई। अम्मा के लगे जाबे, अम्मा के लगे जाबे, अम्मा के लगे जाबे, अम्मा के लगे जाबे। चल, आ चल हमरे साथे चल, तोहका अम्मा के लक्का पहुँचाए तोरी, चल। अब का होई गवा, लइके चली त है तोहिका फरे तोरी महतारी के लगे, चलो। हम कनिया में जाबै, पैदर पैदर ना जाबै। अब यहका कनिया हटा लई एतनी बड़ी है, आय? 5-6 साल का है, यहका हम घोड़ैया लादी त लइके चली। गाँठिन में बूत नहीं कि फरे तक का पहुँची जाई, अब एका हम कनिया लादी के लइके चली। चलो अच्छा, चलो, नहीं हमार जान परान खाए ले है वतनी देर से मार भे, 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 भे लगाए। चलो, कनिया में चली हैं बूढ़ा, 5 साल के होइ गई, 6 साल की कनिया हटम लदी के चली रही। अम्मा के लगे जाबै, अम्मा के लगे जाबै। चुपा रहा, अच्छा अम्मा के लगे जाबै। नौटंका झाड़े। आय, हियाँ सब मुंगरी तीन की तीनों परी कौनी तो हइये ही नहीं, कहाँ का गई सब? छोटकी, मझिली, बड़की रे। पतोहिया, आ पतोहिया, कहाँ का गई भगवान सब की सब? कहूँ अस त नाई कि जगन्नाथ के घरे चुप्पे चली गई हुई। कौनी बोलावे या फरे तक का गई हुई? अगर गई हुइहैं तीन की तीन तो आज इनका हम भदरे उतारी ले आबा। अम्मा का, अम्मा। तुम चुपा रहो नानी, नहीं बन बताउबे तोहरी अम्मा कहाँ है। होती तो तुमका हम यही ठे छाड़ के चली जाए घरे आराम करे। पहिले अब तोहार महतारी हुनका ढूंढी, तो इनका हम बताई नानी हुनका। लड़िका बच्चा तकी दुआरे बैठी दुआर रखाई, आई नानी होरी धोखाधड़ी, आई इहाँ चना पीटा, इहाँ से गायब है। हमका पक्का यकीन है कि हुआँ गई हुई जगन्नाथ किहाँ। काहे से इनका ससुरिन कहिया नाचे गावे बजावे खाली मिल जाए तो देखा इनका टांग हुआँ दिखाई फिर। अम्मा, अम्मा कहाँ? चुपा रहा नानी, अबहिन नहीं, अम्मा कहाँ, अम्मा कहाँ, अबहिन बतउबे तुमका। दादी है, दादी के गोदी में यहाँ चढ़ी, कनिया में यहाँ लदी, तबहिन इनका अम्मा चाही। कोठे ऊपर कोठरी मैं उस पार रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी मैं उस पार रेल चला दूंगी। जो मेरी सासू प्यार करेगी, जो मेरी सासू प्यार करेगी, सारे तीरथ करा दूंगी। जो मेरी सासू लड़े लड़ाई, जो मेरी सासू लड़े लड़ाई, रोटी को तरसा दूंगी। कोठे ऊपर कोठरी मैं उस पार रेल चला दूंगी। जो मेरी सासू लड़े लड़ाई, रोटी को तरसा दूंगी। मैं मइके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। मैं मइके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। जो मइके चली जाएगी तो मैं डंडा लेकर आऊंगा, मैं डंडा लेकर आऊंगा। तुम डंडा लेकर आओगे, मैं पेड़ पे चढ़ जाऊंगी, मैं रस्सी से खिंचवाऊंगा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सियाई दा। सड़िया में फंस गए पायलिया, बलम सलवरिया सिलाई दा। सड़िया पहिरी हम गइली बजरिया, गइली बजरिया, हाँ गइली बजरिया। सड़िया पहिरी हम गइली बजरिया, लोगवा के लग गई नजरिया, बलम सलवरिया सियाई दा। लोगवा के लग गई नजरिया, बलम सलवरिया सिलाई दा। हमरो बालमवा निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाए गए। हमरो बालमवा निठल्ला, दुई तल्ला पे पापा लुभाए गए। पापा लुभाए गए, चाचा लुभाए गए, फूफा लुभाए गए, मौसा लुभाए गए। हमरो बालमवा निठल्ला, दुई तल्ला। यही खातिन बहिनी होरी तुम्हरे पंचन के घरन मा गएन न बोलावे, तोहारी सास पठवे के राजी नहीं भई। लेकिन देखा भौजी होरी चोराए चोराए फरे मासी आई गई। हाँ, देखे रहे केउ खबर पहुँचाए दिए तोहरी सास का। केउ न पहुँचाई खबर, चटकिलिया का शक रहा तो नौबई नहीं भवा, केउ पहुँचाई खबर। काकी हो। हाँ बोल मोटकी पतोहिया। काकी, पेप्सी, कोका कोला संतोष से कह दे मंगावे, उनके बेटवा के भय में तना उनके लरिकन के माई नाचिन समझाओ। काहे नहीं भौजी, इतना जौन है 2-3 साल बाद मिलेन तुमसे, हमरे बेटवा के भय में इतना खुशी से नाच रही, गाय बजाए रही, पार्टी कराए द्यावे पेप्सी कोको कोला कई। औ गाय बजाए रहे भौजी, अत्ते में थोड़े पार्टी मिली, तीन जनी है तो तीन बोतल चाहिए ना। गाय रहा बच्ची होरी, गाय रहा, अब आइन गई चोराए चोराए तो खूब गाव बजाव, मिली पेप्सी कोको कोला सब कुछ मिली। बाकी का करी, हमारी पंचन के तो ससुरार जंतु कही भी का मिली है, तो और हमार पंचन के जौन सैया है, उई सासन का सुनत ही, हमारे पंचन के कहाँ सुनत ही? आय? सैया मन के नहीं मिले हमारी पंचन के, तो सैया के ऊपर गाना गाए थे। हाँ, अच्छा, गाए रहो, गाए रहो, अपने अपने सैयन के ऊपर। बतावा त भला, हमरे बेटवन का हियाँ बेइज्जती करे वाली हैं, हैं? अपन अपन शकल सूरत नहीं देखत जाती। सैया ना मिले मेरे मन के, मैं का करूं? सैया ना मिले मेरे मन के, मैं का करूं? सैया ना मिले मेरे मन के, मैं का करूं? सैया ना मिले मेरे मन के, मैं का करूं? सोचा था सैया हलवाई मिलेंगे, सोचा था सैया हलवाई मिलेंगे, सोचा था सैया हलवाई मिलेंगे, खाऊंगी छेना भर भर के, मैं का करूं? खाऊंगी छेना भर भर के, मैं का करूं? सैया ना मिले मेरे मन के, मैं का करूं? सैया ना मिले मेरे मन के, मैं का करूं? सोचा था सैया मोरे दर्जी मिलेंगे, दर्जी मिलेंगे मोरे दर्जी मिलेंगे। सोचा था सैया मोरे दर्जी मिलेंगे, पहनूंगी लहंगा रंग बिरंगे, मैं का करूं? पहनूंगी लहंगा रंग बिरंगे, मैं का करूं? हमका तो पूरा यकीने रहा कि हियाँ हुइहैं ससुरी। सैया मिले ना मोरे मन के, मैं का करूं? सैया मिले ना मोरे मन के, मैं का करूं? सोचा था सैया सोनार मिलेंगे, सोचा था सैया सोनार मिलेंगे, सोचा था सैया सोनार मिलेंगे, पहनूंगी गहना मन भर के, मैं का करूं? पहनूंगी गहना मन भर के, मैं का करूं? सैया मिले ना मोरे मन के, मैं का करूं? सैया मिले ना मोरे मन के, मैं का करूं? का करी काकी, हमारी पंचन के तो किस्मत फूट गया, नहीं बढ़िया कौनो सोनार के घर मा बियाह होत, हाँ, आ कौनो बढ़िया तो आराम से मन भर के ऊपर से नीचे तक का गहना जेवर से लदि जाइत। हमरे मन के सैया नहीं मिले। नानी होरी, केहू के मन के सैया नहीं मिले, बहिन तुहार पंचन का भद्दरा उतारित हम। अरे दादा, दादा, सासू अम्मा कहाँ से आए गई? केउ बतउबो नहीं भवा। काकी कैसे आए गई? ई काकी कहाँ से आए गई? केउ जनबो नहीं भा। का जगन्नाथ की महतारी, हमका जवाब दियो पहिले। तुमसे जब हम मिनहा करेन ना कि हमरे घर मा चना मटर परे हैं सब, हैं, पीटे का यहाँ हर्जा ना कराए हमरी पतोहियन का, तब इन्हें बोलाए के लाई चोराए चोराए। हुआँ तीन तीन मुंगरी परी अफरे में इनके बिटिया रोआवत बड़का के लइके गएन तो हमका पता लागी। दादा, दादा, भौजी होरी फंसी गई अब। ए बनवारी का महतारी, हम तोहरी पतोहियन का कसम, चाहे जौनी कसम शीतला माई की, बरगदाहिन की, चाहे जौनी कसम खवाए लिए, तोहरी पतोहियन का हम बोलावे नहीं गएन, अपने आपे आई सब। कतनिया झूठी बोली है जगन्नाथ की महतारी, तुम्हरे शरम नहीं आवत बोले में, बूढ़ी होई गई। ए सासू अम्मा, काकी के कौनो गलती नहीं न, हम पंचे अपने आपे आएन है चोराए चोराए। सासू अम्मा, काकी का यहाँ कुछ ना कहा। कैसे तोहार पंचन के नानी होरी हिम्मत ही पड़ गई, ई बता हमका, कैसे हिम्मत ही पड़ी बिना हमरे परमिशन, बिना हमरे इजाजत के हियाँ आवे का? दादा, दादा, बेचारी आई रहे, एंजॉय करती रही, नचती गौती बजौती रही, बनवारी के महतारी आए के सब मामला खराब कर दिहिनी। ए काकी, रहइ दिया भौजी, उनके कौनो गलती नहीं, ना कहो। होइहैं, अब गावे बजावे मइहाँ इनका सबका मन लागत है, हमहू पंचन का नीक लागत है, इनके बगैर सूना लागत है काकी हो। तनी गाय बजाए नाच दीन, नहीं को गौते बजौते नचते हियाँ। चलिए थोड़ी देर का माफ कर दियो काकी, कुछ ना कहो। तुम तो सुपुलटहा चुप्पे बैठी रहो, नहीं तुमका बहिन हम बतउबे अच्छन से। ए रे, जल्दी अपनी सास वैसी बतलाती, तौदी भागी लीन जाए जल्दी से मटरे का पासा फरे में पीटा जाए जल्दी, चल। हाँ, भागो। चलो अच्छा, भागी गई भौजी होरी। निकल लिहिन ससुरी, कहाँ का भाग का जइहैं? ए बनवारी का महतारी, तोहरे हम ग्वाड़न गिरित है, उनका सबन का ना मारो। बनवारी के महतारी, गलती सबसे होइ जात होइहैं, पतोहिया ही, लरिका समझ के माफ कर दिया। लरिका समझ के माफ कर देई? हाँ बनवारी का महतारी, गलती होइ जात है, अब लरिके बुद्धि सबन के है, पतोहिया आही तुमसे छोटी उम्र की हैं, माफ कर दिया। नाचे गावे बजावे सबका मन करत, बनवारी के महतारी माफ कर दिया बेचारिन का। लड्डुओ नहीं खाई क पाइन, कही तरह न भाई पेप्सी कोको कोला मंगाई दिया भाई, नचती गौती बजौती रही, तीन तीन बोतल मंगवावे के विचार रहा है। अब हमका लागत पहुँचावे के परी तोहरे घर मा। भागत है, हमका जाए दियो। नाही बनवारी के महतारी, पहले प्रोमिस करो कि हम ना जवन है मारबै अपनी पतवाहन का। काकी हो, हम संतवासा हम कहित, हमहिन बोलवान ना भौजी हुनका, ठीक है? हमारो द्याखे मिले के मन रहा है, तने दिन बाद ही आएन है अपने मइके। आए, तोहू तखिन महतारिन समान हौ। काकी हमार लरिका कैम गाय बजा दिन त का होइ गो ना, कुछ कहा भौजाई हुनका। हाँ काकी, कुछ ना कहा भौजी हुनका। देखो काकी, अगर कुछ कहिया तो पकड़ लेब, हम जाए ना द्याबे, बताए दीना। नहीं पहले प्रोमिस करो कि हियाँ के जाए के बाद ही हम पतोहियन का ना मारब। चलो अच्छा ठीक है, अब तुम सब जनी रिक्वेस्ट कर रही तो रहे दी।